अबे, कौन है बे? अरे, दिखाया ना दोबारा हमरे बाँस के। 500 रुपया जोड़ा है भैया। 500 रुपया जोड़ा? 500 रुपया जोड़ा। काहे का 500 लेता? अरे भाई, चाइना से मंगाए, चाइना से हमरे। हम 400 रुपया। चला चला भाई, यार। हाँ, देखा ही तो अपनी तोहार वाला है। ये हमार वाला है। बड़े बड़े हो गए यार। ई सारेन कौआ, हाँ, घाक पूरा बाँस वाइट कइ देत है, कोनो एकदम कस्टमर उज्जर वाला हो गया, गौना में ओ यार, का बोलती, का हरा कलर है, सुग्गा वाला। पता नहीं का खाए खाए सारे हागत हैं, पूरा वाइट कइ देत है बाँस। हड़ा! ठीक है, फिर हम चलते अपने वाले पे। चला भैया, जा। कस्टमर आवत भाई बताया हाँ, यार। ठीक है, आज जा। बेचे का है यार। ठीक है, हाँ, ठीक। चल। यार, हमार बाँस यार, ओके कस पातर पातर बा यार। उ सार चाइना के लाया है यार, हमार साला फंस गया यार, 80,000 लगाए के। ये ला बाँस बहुत पातर है यार, बिकाई कि ना बिकाई अब की बार यार। लागत है यार, अब की ना बिकाई तो घाटे में चला जाए। चला देखा, कस्टमर वस्टमर आवत, वहाँ सेंकी एक आध बाँस और खरीदी टमाटर। चला ठीक है, इतनी बैठे थे, जौन होई देखा चाहिए। संजय भैया, हाँ, चला काट ली सुधीर, चला देख ली बसवा यार, बहुत टाइम हो गया यार। हाँ, चला ठीक है, वो देख ली जाए। हाँ। कोठवरिया तो बहुत ही वहाँ यार, आ तो गया, अब समझता है। हाँ। इधर ही रास्ता ना, हाँ, चलो। ये वाला देख लो, बहुत बसवा सही में नहीं दिखाता है संजय भैया। बाँस थोड़ी आई। हाँ? ये गन्ना के पेड़ है। हाँ यार, ये अपने को बाँस, बाँस जो कैसे रहा था, लंबा लंबा, मोटा मोटा। है ना? हाँ। आओ पूछी का भाव देता है। हाँ। भैया हो। हाँ भाई। कैसे जा बसवा? 500 रुपया जोड़ा है भैया। 500 रुपया जोड़ा? 500 रुपया जोड़ा। काहे का 500 लेता? अरे भाई, चाइना से मंगाए, चाइना से, हमरे परदादा लगाए रहे ना, अब एकर जिम्मेदारी हमारी है, बेचब ना। बाँस को पोलियो हो गया है। पोलियो हो गया है? इतना पातर बाँस के भाव बहुत ज्यादा लगाया। भैया, कम तो ना हो पाई इससे ज्यादा। चला यार, कितने बोले थे संजय भैया? 500 रुपया जोड़ा का। 500 रुपया जोड़ा है भैया। देख भाई, 15 रुपया जोड़ा पड़े बेटा। अरे यार, तू लोग ऐसे जना तो दाल नून खरीदे आया है यार। हट, लकवा मार दिया, देखा था इसे। ये लकवा ना, वो चाइना के मार डाला है ना, वो चाइना से मंगाई खातिर ऐसे है। ठीक है, ठीक है। जाए नहीं तो फिर ना बची बांस, ना बचबा तू फिर। भैया, तू तो धमकी देता है यार। ठीक है, ना पटरी खाए यार इसे। हाँ? समझे से पटरी ना खाए। यार भैया, 100-50 कम कइ देते हैं यार। संजय भैया। हाँ। पूछ ला, खनो के खा जात खाली, पूछ ला। आवा, पहले ओके देख ली, ले लोटवा के। चला आवा। आप वो कह दी यार, का पता आज कस्टमर भेटा जाए काट यार। चला आज मस्त बांस देखात है, आज बेचब, आज लगाओ कस्टमर। लोग के यार का बसवा देख ली जाए। देख ले यार। हाँ? अरे देख लेते तो आग मुँह ता देखा था। इतना महंग कौनो लेत यार? अरे नानी मरिया कौनो खुशी में नहीं ले जाते यार, शादी ब्याह नहीं यार। कह रहे यार भाई, 500 रुपये बोला। राज, राज, तू ले ले। हाँ? सड़वा अपन, ना धार, ना। राज, रखे रहा अपन, भैया हो। हाँ भैया। पैसा दे, हाँ, बसवा। बस भैया, ले ले, बेचन खातिर लगाई भाई। ये मोट मोट आता है यार, ना? अरे भाई, 80,000 रुपये जर लाए के हम, 80,000 के जर। कितने के तू कितने के ला, अपने को से मतलब नहीं है। का दाम दे भैया, आया ले, अब ले ले, का दाम देबे तू? का भाव तू बेचत है? हम 400 रुपया किलो, 400 रुपया जोड़ा देते हैं, 400 रुपया जोड़ा। ज्यादा माल देता है यार ये। देख भैया, अगर तोर पटरी खात हो, हाँ, तो 50 रुपया जोड़ा दे, खुद दे दे दो ठो। यार, 50 में टमाटर नहीं मिलता है आजकल। देखा था कितना महंगा है, तू बांस ले जाता है। अरे नानी के अंतिम संस्कार करे, बढ़िया मोटा बांस लगावा अंदर। अरे, पोलिया मार गए बसवा का, ये कमजोर बांस है। पोलियो नहीं मारे, अंदर बहुत ठोस आ भैया ये। इतना जैसे लंबा लंबा करे, देखा था, देखा था, ई साला बदे पातर पातर है। बम्बई के माल आटा है, गाँव में तो पूरा तो हरा वाला ना, हाँ, हाँ। एका एके अंदर ना बहुत चौचा को पानी निकल रहा, पानी पी सकत एके अंदर। पानी के पी यार? पानी पी यार, मिट्टी मिला के नानी के लइ जाए का यार, मरे का भाव तू देबे लेबे भाई, बतावा। बता संजय भाई, लगा था। ना तोर ना मोर। हाँ। 20 रुपया जोड़ा ले। देखा था यार सुधीर, कितने में बेचे तू? यार भैया, हम तो बोले रहे 500 रुपये जोड़ा, हम कहीं 50 कम कइ दे है। नहीं यार। जवान से अपने सर के एक तो चोर। नहीं, यही लोग ना ले पाई हैं। नहीं, नहीं ले। ये सारे चोर से पाके दिखाता है, हमका चोर ही। चला यार, हमरो लागत है भूखो भाई। ठीक है, तू समझ ले फिर, अब भाई तो जरूरत नहीं, जरूरत क्या है भाई, शाम के कै बजे तक रहबा यहाँ? हम लोग रहब 5 बजे तक रहब। तो कहीं खाना पीना खा दे? खाना पीना खा जाए वाले बल, निकलब भाई, जा भाई। खा जाते हैं। समझा? ठीक है, जा। हाँ, और हम देखा, निचकाया ना। चल, आप लोग महुआ के लकड़ी काट लिया, नानी दादी लगा लिया, महुआ के लकड़ी। हमरे कोठी लगे दिखाया ना, ठीक है? हाँ। एक वो जान है, पेल दे, संतर कोठी हो। यार, तू ले आ के गरमाता है यार। भाई, कस्टमर है, कुछ बोलत नहीं यार, तू तो भाई उतारू हो जाता है, इसे मारे ओरे पे, संतर पर आता है। चला ठीक। सही, दे दा, हमरो मुँह पहचान नहीं थोड़ा। पहचान हो जाए, जौन हो भाई, 450 रुपये सब कम ना हो ये। बांस के कोठी 80,000 के लगाए ही, और तू लेबे का बोलती, 25 रुपये, 50 रुपये में बांस। हाँ, तो फिर रखा, साढ़े रखा, 400। थोड़ा रखा। जा यार, तू लोग वही लकड़ी लगा ले, जा नानी के लकड़ी ना चाहिए, रख ला यार अपन, रखा। महुआ के लगा दे, पहले ले ला, पहले खरीद ले। यार सुधीर, खाना ना खा ली, भूख लगी है। कस्टमर आए तो लेकिन दिमाग एकदम अपसेट कर दिया। चला सूरज भैया, का करबे यार, बिका नहीं तो का, भूखन मरबे का, हाँ? हाँ यार, जौन बना है, ओका तो खाई ले। वही ना, चला खाए पी चला, आवा खा ले, चला यार, चला। आज खाए के आवा जाए, फिर बाद देखा चाहिए। संजय भैया। हाँ भैया। बहुत टेंशन हो गया यार। कैसे यार टेंशन हो गया? अरे, अब बांस लेकर रहे, वो बांस नहीं मिला यार, पटरी नहीं खाए उसे। अरे, तो लोग खाए खाए चला गए, खाना खाए गए हैं। हाँ। मजा आती है, आओ चला पेल लाई। हाँ, चला तोड़ काट लीन जाए यार, पैसा कौड़ी आए नहीं। आज तो नहीं ना। देखात तो नहीं आए। तो आवा है। हाँ। ये चला। देख लिया, दिखात नहीं है ना खाली उन लोग। नहीं, पूरा फर्रा दिखा था। गए, गए, खाना खा के गए ना? पटरा कर दिया, हाँ। चला, चला। कई बांस में यही? जैठ टूटी, तैठ उठा लेंगे कांधे पर रख के। चला आवा, चला। देख ले वो खाली। नहीं, नहीं, कौन वाला टूटी हुआ ना? देख ना। काटे खातिर कुछ लाया कि इसने चलाया? पत्ती लाया है, पत्ती ना? हाँ यार, पत्ती काटी। वो काम तोड़ लेते हैं इसने। तोड़ा देखा, टूट जाए तो ठीक है। तोड़ मार। बड़ा, बड़ा, तोड़, तोड़, तोड़। विकास, ओके में तोड़, ओके में ज्यादा मोट मोट आवे, जो हाँ? तोड़, ओका तो हम तोड़ो, ओका तो तोड़ो वाला, वाला, जल्दी जा। नहीं टूटा था संजीव। अरे यार, खाना तो खा लेगा, पेट भर के आवा, चली जाए। देखी यार। चला। चोर हो तो फिर मुसीबत आ जाई। हाँ। अबे, कौन है सारे बांस उखाड़ा संजीव भैया, हाँ। उखाड़ा। अबे, कौन है बे? अरे, दिखाया ना दोबारा हमारे बांस की तरफ। साला कौवा। ओबे, लेकिन का उखाड़ लेबा? आया, फलाना का बेटवा है ना, ज्यादा बोलता है। आज तो मूतत रहा था, खरीदे करे। रही न को बात देख लिया चाहे। सारे बांस उखाड़ लिया, जो उखाड़ को देख लिया। ठीक है।